खड़ा रहा, खड़ा रहा, खड़ा रहा, खड़ा रहा। बूढ़ा मारे पतोहिया के बाबा। हाँ, हेलो। हाँ, हाँ। अरे, अबे तुम्हें टिकट मिले? अरे, तो हम तो चलत है, भाई, कैसे जो है ना, तो टिकट ना मिले, तो कहता हूँ, देखा, व्यवस्था करावा, पैसा लगावा इसके। अरे, तू जो है ना, जैसे कमा ना, वैसे पास जो है ना, लगा के चला, फ्लाइट से आवा, फ्लाइट से। हाँ, एकदम कंजूस एक पेड़ है। पाटा भाव का लिया। अच्छा, चला ठीक। ए, ये बगिया में बैठे रहते हो ना, है? ये बगिया में खाद राजू कुल जवन आए कि तोड़ लीजिए, तना वो बहन ना नाम बा, दरोई, चिकोरवे के सारे तोड़ के खत्म कर देता है। हाँ, हाँ। दो तीन दिन झुराऊ बा। अटका पर खियाई रही तो भर के रहे, झुराई के जवन आए पापा है। ऊ सब एकदम बेकार है। चला ठीक बा, तो से ज्यादा बकवास के ठीक नहीं, लंच बनाई। हाँ। ठीक, ठीक। हाँ, ठीक, हम ना खाए ना ये, जाते ना खाए थे, ये तो है कि ये खात ना है। चला ठीक, हाँ, बस। चल तई मऊ घरे, अउ कह देब नन्हे के आवन, रखावन वही। आधे खिसदार हैं, हम आइन दिन भर रखाई, अउ जवन आए सबेर होइ जाए, पूरा ले दग, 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 कहीं तू जलवा बनाई ही, औकात। रखाई है हमारी, तो तई मऊ घरे, वो आवे रखावे। हैं? चल भाई, तो साइकिल वाला मनई यही, बुलेट लेके आवे। करे बे। हाँ। कुर्सिया खाली है सार, कब्बे से बैठे ही। रात कुर्सी खाली गा उड़ावत है। साइकिलिया देख ला। साइकिलिया दिखात ना यार, लात गा यार, सुनता ना। हाँ, चला वो है क्या, खाना ना खाए जो हो, खाना ना ही खाए रहा। सवेरे तक बैठे रहा? हाँ, सवेरे बैठे रहा। काम कर। चल जाए अब। कौनी पेड़ में देखे? अरे हमारे अपन छड़िया हाँ कहने। हाँ। वही रहा, वो गरीब वाले में रखा है मुझे बड़ा बड़ा। हाँ। हाँ। चल, कली ले आबा ना। अरे, एकदम मस्त बा। हाँ, हमार माई कह रहे कली लेके आए। हाँ, मीठा की चटनी मस्त बनी। हाँ, चल। आओ, चल। लेकिन चारों ओर देख ले। देख रहा होता ना बे। दिखात ना है, चल, आओ, चली। क्यों ना आओ? वहीं जाके आराम मिला। कब से पेट पिरात रहा, तो खेत खेतारी एकदम खाली हो गया, कहीं जगह ना बैठे के। खाना पीना खाइए, दिन भर ये बगैचे रहा। खा पी के तू मर गया तो बगैचे का। ए, सुरंजन भैया, ए, सुना, सुना, सुना। जय राम भैया। जय राम, ठीक बा। हमार तोहार दोस्ती बहुत दिन की रही, परिचय, जान पहचान, दोस्ती रही। हाँ, तो बराबर भैया। ई हम कहत ही। हाँ भैया, बोला। पर साल की ना, ऐसा ना होई चाहिए। का भरा भैया? अरे, पर साल तोहार लड़किया हमार जवन है, टिहुरिया। हाँ, हाँ, हाँ। तोहार टिहुरिया। हाँ। पूरी बाग खाली कइ देस। अरे भैया, पर साल लड़किया रहा, लड़किया कही अब उ जवन ना रही है ओकरे में। अब बहुत गऊ होई है, गऊ। का दूध देले का? दूध ना, एकदम गाय, गाय, एकदम गऊ की तरह, बहुत सीधा होई के बा। अरे, तो पहिले जवन हमका लागत पर साल अमवई खात रहे, इस साल गाय होई के बा, तो हमका लागत पतियो खाए। ना, हम कहते बहुत सीधा होई के बा, बिना हमसे पूछे टट्टी करे ना जात। हाँ? हाँ, अगर कितना तेज टट्टी लगा रहा, पैंट में कहते चले, लेकिन जाए ना। हाँ। हाँ। अगर ऐसा ही हो तब तो ठीक बा। बहुत सीधा हो अब गया। अगर भैया अबकी दाईं पाई गए ना, तो गोड़ो वोड़ो को छटकाए देब, जैसे गड़िया उड़िया के टायरो छटकाए देना, वैसे छटकाए देब, एकर ध्यान नहीं है। पाइबे न करबे। चला तब तो ठीक बा, ना मिले तब तो बढ़िया बे। हाँ, ना लेकिन पाइबे। अगर मिल गया, जान ले छटका। ठीक बा, ठीक बा, जब पाया तब छटकाया। ठीक, ठीक, जा। जय राम भैया। हाँ, जा, जय राम। बहुत बखान अपने लड़के करता है। और सब इतना बड़ा बहल्ला हम जानत ना आइए। ले ले, हाँ? हाँ, लेहे बाटी। हमहू लेहे। आम तोड़े आए थे, आम तोड़े आए थे। आम तोड़े जाता का तू लोग? अरे। नहीं, नहीं। कहाँ जात है? अरे, हम थोड़े एक लिया जात रहे। एक ही ना जानता है। का भा? चोर है। अम्मा तू अब ऊपर चढ़बा ना, ई चढ़ा तक नहीं पेड़े पे। अब पूरा ना चढ़ कबो। ना चढ़त ना? नहीं। तू चढ़ा ऊपर, कुल चोरा चोरा पतियन छुपा देत है, कुल बाद में अपना बीन ले जाए। सही में? हाँ। तो कैसे इनका भगाया जाए? भगा दे, कह दे ना कि हम जाते बांस काटे इनके साथ, राहत भाई आम ना बीन जाए। हाँ, तू कह दे कि चलवा कहीं काटे। हाँ। का कहत रहा तुसे? ऐसा ना बचवा, आम ना तोड़े चाहे, छोट छोट टिकोरा बा ना। हम आम ना तोड़त रहे। तो आम हम तोड़े जिन जा, आम ना तोड़े चाहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आम बड़ा बड़ा हो जाए, तो अपने गिरे खात जाए ना। ठीक, ठीक। कोपर खाए, कोपर। हाँ, हाँ, नहीं, हाँ, कोपर, हाँ, गोबर नहीं। कोपर। एक अच्छी चलता हमारे देख, वो कहीं कटवा देता। चल बाबा, कटवावे। अरे, हम तो कहीं कटवा दिखाता ही। तब यार। हम तो जहाँ जात रहते हमसे। जाए जब देखा कहा था हम, पाप लागत है। अबे छोड़, छोड़। ठीक बा यार, हम काहे निकल रहो जाबे? हम जा, जाते हैं। तो जा घरे। तुरंत चला जा। हरामी बना यहाँ से। तुरंत चला जाए घरे, रुका जिन बागी में। दाल में कुछ तो काला बा। ऐसा हमें कहेन तुरंते तू बाग में चला जाया। कुछ तो काला तो हमें कहेन ऐसे। सही हमें कहेन, चला जब देखी कैसे काव करत हैं, देखी थे। अरे राम हो, हथवा गोड़ा टूट गया, पिठिया टूट गया। अरे राम। लौटा तो हाथ गए, देखी कौन तोरत है सही। अरे, ये मन बा, मैं बहुत ऊपर बा। बहुत ऊपर बा। अब वह चढ़बे तो हाथ गोड़ टूट जाए, लफड़ा हो जाए। आवा हम एक जगह दिखाई, उहमे बाटे। अरे, हे, एमे। हाँ, यही हम कहते ही है। चल, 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 चल। इतना बड़ा, बड़ा एकदम खाली। चला, जय हज के बाबा महाराज की, जे भी हो माफ किया जाए भगवान की। चोरी करे जल्दी चल। हाँ, चला। चढ़, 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 चढ़। अरे, का हो गो, का बटक गए? का खाए रहे? अरे, काल करे बराती साहब के। इतना सड़ा सड़ा गन्हात, इतना तेज। अरे भाई, चाउमीन ये खाए ले रहे हैं, यहाँ से थोड़ा ज्यादा होई। तो बताओ ही ना, तो धीरे से जनो छोड़ दिया मिसाइल। अरे, अब का बताइयो हमें? चढ़। चला। अब तहूँ मार खाबे, हम पकड़वाई दे। चढ़, चढ़। चढ़ियो। हाँ, चढ़ गए। जाते बताए नन्हे बड़के भैया से, आम तोड़ ले जा। तोड़ ले, तोड़ ले जा आराम से। बचाए, बचाए के। हाँ, चढ़ गए। ये आदमी चक्कर में कहीं चुई जावे बा। अरे, हम इतना कच्चा, हम वो ना यही। कैच। ए, ए, जल्दी कर, जल्दी कर। आओ जी। देखी के आई। आवत है, आवत तो का जुबान आई की। दे, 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 दे। ए। हाँ, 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 कैच, कैच ले। खड़ा रहा। खड़ा रहा। खड़ा रहा। उतर, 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 उतर। ए, राय हम ना उतर पाए। उतर, भाई, उतर। उतर। ऐसा उतर दे, उतर दे, रुका रहा, महाराज जी। उतरे दे, रुका रहा। उतर। हाँ, पहले चप्पल हटावा। अरे, पहले चप्पल धरा, पहले हम, अब भाई गिर जा भाई। उतर, उतर। ए, लेकिन महाराज जी ना। पूजा करबा? तो लड्डू ये पहले ले आवा ना। अरे उतर सारे। हमने कही भाई, ये तो हो चला जाओ अकेले बागी में। हम अकेले चला गया नहाए खाए। ये जवान आज ये तू चढ़ गया, जवान आज छोड़ा। बतावा ले। अब बतावा। अरे पहले हटबा। हाँ, हाँ। हमें आराम से उतरे दे, मैं गिरा दे बा। अरे, अरे, गिर जा भाई। आई। ई बतावा बचवा, तोहार बाप आज हमसे सबेरे मिले, का कहेन, हमार बेटवा गाय होइ गयो, गाय होइ गयो, एकदम सुधर गयो। हाँ, तो गाय होइ गया। हाँ, गाय होइ गया है। आई, महाराज। दूधवा कितना दे? चला, चला ले लिए, ले जाए थे अपने भैंसी वाला। हाँ, चला ले, चला, तोहें दिखाई। आज पकड़ा ना तू। चला। और रहन, और पकड़ा। उ के रहा वो, जने को रहा? चुराई रहन। चुराई रहन? हाँ। बुढ़ाई के चुराइए जो नाद न तेरे को वाला होई, बतावा, हम चुरावत बा, टिकोरा जवन है, पुरानी चुस्का शाम हो जाए तो टिकोरा। कली छोला था। चला, चला बतावा थे। बैठ जाई। तोरे बाप बोला। माऊ कुर्सी पे बैठ बे। बैठ ना। कैसे बैठे? चो मार रहो। हेलो। हाँ भैया। अरे कहाँ बाटा? ये गोरुआ छोड़े रहे। अरे यार, हमरे बगिया के लगे एक ही गाय आई राजू, जवन के थान के है, बस बाटे है कि बहुत निक गाय बे। तोहार आई का? कैसन के बा? भैया मक्कर के बा, छोट छोट सींग बा। हाँ, हाँ, हमरे बा, हमरे बा। अब यहीं बगिया में बा, पकड़ ले। चला ठीक है, पकड़े रहा भैया, आवत है। हाँ, हाँ, तुरंत पकड़े, आवा। ए बाबू, बाबू, हमें बचाइ ला। आज आमद बताई, रंगे हाथ पकड़े, जवन कहत रहन गऊ है कि गऊ। कहाँ बा भैया गइया हमार? गइया? हाँ। भैया, अब आने है, चलो दिखाई। चलो, चलो, भैया। चला, गोरू हमें छोड़ के आई अकेले आई। चला, तुरंते ले चला, दूहा। चल, चल। अब आ गई है। काहे राजू, हमरे लड़का बांध दे है? तो होई नहीं कहा, हमार लड़का गाय है, सुधर गया। ये गइया है बांधे। अरे लड़का बा, लड़का ही कहते तो ऐसे बांध देबा कस के। हमरे पेड़े में चढ़ के आम तोड़त रहा। चोरा तो कितना, दो चार बोरा तोड़ लेता है आराम। दो चार बोरा कहा था, सुधर के बाटे, दुनिया भर का अंग्रेजी बतलाता। बात देव तो हो गए, जब चश्मा लगाए के आई है। तो सुधर तो गइले बा। सुधर गए, अब काहे तोरे से सुधर गए बताओ? कई आम तोड़े बा, दिखावा, कहाँ बा आम? तो चल दिखावा। चोरैया लेके भाग गए। कौन चोरैया? पूछा। कौन ले गया रे? अरे वो बुढ़वा चोरैया। कितना आम रहा? बतावा ता। एक झोला आम रहा। देखा था? अब भाई नीन नीन टिकोरा बा, जाली वाली पर बा। तो सुधर तो तोरे बिने कहे टट्टी करे ना जात रहा। कैसे अमो तोरे चला आई? टट्टी कहाँ करे बा बतावा, टट्टी करे से का? टट्टी करे से का? आम तो तोरे से। आम तोरे से तू सयान हो, कुछ चढ़ाए बढ़ाए देन, लड़के हमार चढ़ गए। हाँ, चढ़ाए तो हाँ, लड़किया को कर। लड़कवा हमार बा, लेकिन वो चढ़ाए देहन ना। भरोसा ना तोहार ना होई। लिया जा के बाद फिर आ जी। चला भैया, अब ऐसन गलती ना करे। हाँ, जा। तो मना कर रहे हैं। आज के बाद आ जा तो हक मारे बनाओ। भाग यहाँ से। हम कह रहे हैं। ए, दिखावा जी, हमको लेके भाग यहाँ से। भैया, हमका दिखावा ही। भैया लोगन नमस्कार, हमार वीडियो कैसन लगी कमेंट में बताया और वीडियो लाइक कर दिया और ई जान ला कि कभो केहू पेड़े में आम तोड़े के ना चाहे, नहीं तो ऐसे ही होए। और पेड़ जवन है लगाए बा, अपना भी लगाए, केहू बदे ना और लगाए, ठीक बा? तो आप खुद लगावा, आप खुद लगावा, खुद अपने पेड़ के जवन है फल खा, ओकर चाहे जवन बा, ओकर सेवन आप करा, लेकिन केहू पेड़े में ऐसे जिन जबरदस्ती जाए के जिन तोड़ा, जिन नुकसान करा। मांग के खा ना। मांग के खाए ले, खाए, काहे के मांगा, खुद मेहनत कर, खुद खा। नहीं तो ले, खाए के मन करे तो मांग ले ला, नहीं तो रही, नहीं धुलाई होए। हाँ, धुलाई होए, ओकर बाद भैया वीडियो के लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। अगर चैनल सब्सक्राइब ना किए होया तो सब्सक्राइब कर ली है, और सब्सक्राइब एक ही बार की है, वो घटत बढ़त रहत के वैसे ना आई है कि एक कम करी, एक ज्यादा करी। धन्यवाद।